कहते का करती है? अरे जा खाना ले आवा तो, भूख लाग गई बहुत तेज, खाइ ली। अरे तोहका सुनात नाहीं न का, खाना मांगत ही। अपने दीदी बोलाए ना ले तो मांग ले उन्हें खानवा, खाए ले। काहे दीदी, कैसे तू बोलत क्या है? वो तो चली गए हैं अपने घरे। हाँ, चली गए, बहुत नीक काम करके गए। नैहरे साड़ी पाए रहे, उहे लेके चली गई, इतनी अच्छी रही। हाँ, तो का भा भैया है तो दोनों दी बहिनी हमार लइ गई, लइ गई। हाँ, खरीद के दे होते, वो लेके आ रहे नैहरे से, तोरे पापा इतना जिद्दिया गए, कहेन दइ दे, देवा दे, कबो खरीदे कहि दे, कबो खरीदे बा। नहीं, तोहका हियाँ कपड़ा लत्ता मिलत ना, तू हियाँ पहिने के पाउतू ना। हमका खरीदे थे, का करे माँ लेके गई, अपने घरे खरीद होती। ई कहा कि तोहरे अम्मा दे रही, वो लेके चली गई, ई तोरे लागत है मरचा। हाँ, तो हमरे अम्मा दे रहे, का करे लेके गई? अरे ठीक है, लइ जाए तो पहिन लेंगे, अपने तो पहिने, का गैर पहिनत है? चाहे अपने दीदी नवे देत हो, जोन पाए रहा नहीं घरे से तो। अरे कैसे ना देत होइहैं, तू देखे जात क्या ना उनका? नवे देत होइहैं, जस के चतुर यहाँ नवे देत होइहैं। एमा चतुर और का बात आ गया है? और का जोन देत रहे, ले ले होते, का करे, मम्मी वाली पसंद करी थी ना, वो में लालच ना आई। लालच नहीं, सब बाटे बताओ क्या, हमार उनके मर्जी, चाहे वो सब घर जमीनिया जगह सब लइ जाए, हमसे ओसे नहीं मतलब, वही तो हमार बहिन है। वो मारो उनका मर्जी, हमका जोन दे चाहिए, ओका ले जाए कि उनका अपने मन से ले जाए। अरे भाई, उनका अपने मन से लेके चाहिए, देत रही हो उहे 100-150 वाली। लेकिन वो जस के करते, हम तो अपने नैहरे के ना करी। अरे। जोन पावे वो लेके चला जाए। अरे, उहे कहा गा है ना, आवे जब भौजइये देखी हमहू करत हूँ कि नहीं। हाँ, आवे द्या, देखा। हाँ, उहे है ना, कहा नाऊ ठाकुर कै बार कहन जैठिया भैया अगुवाई आए। हाँ, हाँ। अगुवाई आए। लेकिन हम अपने दीदी के कहीं ना भाई देत होए, काम के भले उठा ले जाते होए। चला ठीक है, अब तो मन करता बहरे कचर कचर ना करा करा खोपड़ी पे। जा खाना ले आओ, पानी खाई। ना लाओ, जाए का पहले ही ना लेते हैं। अरे कैसे ना लाबू भाई? ना लाओ। ना लाबू। जौन मुँह हमेशा निकरे ना आता कोनो न कोनो बात पे। हमार बहिनिन जब अइहैं घरे में तोहार मुँह निकरे सब टेढ़ होइ जाए, जरे लगबू, बरे लगबू। का बहिनी लोग जरे वाला कमवे कर, कोनो नीक काम नहीं कर। अब कहा तो चली जाऊ चुपचाप, हमार दिमाग ना खराब करू, खाना पीना देखो जाए, नहीं तो हम जाते ही फिर। हाँ तो हट के चला ना जाते हैं। रहा तू ही रहा भैया, हम रहा। जा। दीदी, ये सड़िया पाई है, देख ना, कौन पसंद बा तोका? सड़िया तो ढेर देखा दिए, लेकिन पसंद देखी तो बताई कौन सही है। देख ले सड़िया। ये 200-200 वाली साड़ी लाए बाटू, एको नीक है? अरे, 200-200 रुपये का, 700-700, 800-800 रुपये की साड़ी है ये। लेकिन ये नीक नहीं बाटे, एका हम ना लेबे। अब जौन हमरे बा उहे देत ही, ठीक बा, जब तोरे माई रही है, अपने माई से मांगू जैसे मन कहे वैसे। देखा, हम तोरे बेटवा के 1 घंटा भुकवा लगाए बाटे, अब की कम से कम हम 2000 के साड़ी लेके तबई जाबे। तो का क्यों कैसे 1 घंटा लगावा? जिन लगाए हो तो बुकवा, तू बुकवा लगाए बाटो, एक मतलब तू ढेर के नेग मांगत बाटो। अरे तो एक ठी भतीज रहन, लगाए दिन 2000 का साड़ी दे देबो, कुछ हो जाएगा? जब तू तीजे त्योहारे पे हाल करे बाटू, बियाह करब तो हमार घर घामे न छाए देबू, नौटंकी करे रहबू, रिसिया जाबू, बराती न विदा होए देबू तू। बिल्कुल, हम ई साड़ी एको न लेबै, हम साड़ी वो महंगी वाली लेबै। जब ना पसंद बा रहा दे लेके, ठीक बा, जब हमरे कबो होए तो देब तोका महंगी वाली साड़ी। हाँ, तो तू रख के लाया। 700-700, 800-800 साड़ी देते, इनके मने इतना अभाव बा। का भा, का भा दीदी? देखत बाटे, इतनी अच्छी अच्छी साड़ी खरीद के लाई, इनका दिखा दिखा बाटे, हम एक साड़ी ना लेब, 4000 वाली लेब, हमरे 4000 ना बा, कहाँ दी हम? अरे हम कहत ही नहीं पसंद यहाँ तो सही लाग दे, जो नैहरों में पाए रहे। का? अरे जो नैहरों में पाए रहे, वह लाग देते। हम ना देब, अपने भौजी से हम झगड़ा कई कैसे ली नहीं तो चली इनका दे दी। तो हमहू तो भौजिन तो हमहू दे दिया था, हमका सस्ती दे दिया थी। अरे हमरे भौजी के ढेर साड़ी रही, इसी बिना उनसे ली नहीं हम। हमरे साड़ी ना अब एको खरीदत है ने, खरीदिए और इतनी है ये ना, ये हम तो कहते ही ले लिया, नहीं फिर रह जाए, तो जो 4 साल में होए तब लू 2000 वाली साड़ी। नहीं तो रहे दे। देखा दीदी, सही है। कहाँ तुम्हार सड़िया देत बाटे? अरे देखा क्या, ज्यादा फालतू बोला ना। ई वाली साड़ी अच्छी बा, ये साड़ी हम लेबे। नहीं, एक साड़ी हम ना देब। अरे तो दूसर ले ले, काहे पगलानी, यहाँ पसंद आ जाए, ले जाए। तब क्यों ये कह के माँ साड़ी देवा दे रहे, हमका ना खरीदे रहे, अब की फिर ये कहत बाटे। नहीं, अब की खरीदब, ले ले। हाँ, ये साड़ी हम ले जाते, हमको ये अच्छी है का, इनका ए में से एक इनका दे दे। हाँ, एमा से खिले ला चाहे जौन ले ला। हम ना एका ना लेब, ठीक बा, एको अच्छी ना बाटे। भाव का ऐसे मुंह ना फुला, बता देता है। तासा उन्ना हमका नीक ना लागत। हाँ, तो ना नीक लागत, कोनो बात ना, ना तो का साड़ी पाड़ी इतना भर के रखे आप पेटिन पेटिन। इनका ये सड़िया ना अच्छी लागत है, तो हमका कैसे दे देती आप ही? हाँ, बतावा, कैसे दे देती है? अरे, इनके सबके ऊपर अच्छी लागे, ठीक बा? हाँ, तोसे कम नीक यहाँ ना, उनके ऊपर अच्छी लागे। देख ले, वैसे 400-500 वाली पहने बने, हम 1000-1200 वाली पहने, तो इनके ऊपर अच्छी ना लागत। खा खा मोटा बती है। ले, पकड़ा, ले, खो 300 ले लू ना, कोनो बात नहीं बा। एक जनी आए बाटी तो एका ले ले बाटी, एक जनी आई दूसर ले लेंगे, फिर आई वो दूसर ले ले, तो हम का पहिना? अरे, तू लाई लू भाई। तो खरीदे ते ना, ऐसन कहा दे के तो हमका पैसा दे भाई, ठीक बा? ना तो पैसा वैसा तो नहीं बा। फिर हम अपन साड़ी ले लेते ही। कैसे ले लेबू साड़ी? ऐसन ले लेब। फालतू के जाना, नाटक नहीं, बता देते ही, जौन पसंद आए है लग जाए। एक दिन मांग ली तो का घरो दुआर ना, वो लिख दे, हाँ, इनके सबके नामे। हाँ, लिख दे, वो इससे अधिकार है, समझत है कि ना? आईफोन का भाई अधिकार देवाऊ भी इनका हम। आज तो अबकी आगे बने, अबकी त्योहारे को हम बोलाउबो न करब, होली दिवाली इहो जान लू, रहू। अरे, तू ना बोलाउबू तो हम बोलाउब, समझत है कि ना? तू ना जाबू अपने नैहरे। कैसे ना जाब, हम तो अपने नैहरे जाबे करब। हाँ, जाऊ, देखित कैसे जात हूँ। तो इनके सबकी ना ये हम जिद्दीपन ना करी ता, जौन हमार साड़ी लाई लेत बाटी, इतनी अच्छी साड़ी बा। बात तो है, जौन आटा अपने हुआ नैहरवा में लड़ झगड़ के लेके आए। बताओ तो यह कानून। तो हमरे भौजी के पेटी पेटी भर के साड़ी बा, ठीक बा? हमरे भैया खरीदत हैं, तू कबो खरीदत है ना? बहुत पेटी पेटी भरी बा, हम जानता ही ना। तू अपने बहिनी खातिर ना हमसे लड़ा ना कर, बता देता ही। चल में जाओ ना, उल्टा ही हाथ घूम जाए तब भाई फिर जान ला सही हो जाबू।